हाँ भाई। ई बतावा, ठाकुर भानु प्रताप सिंह के घर कहाँ बा? अच्छा, अच्छा, ठाकुर भानु प्रताप। हाँ। है भैया, यहाँ सीधा ही चला जा, आगे जाए के बाद दहिने मुड़ लहा, दहिने मुड़े के बाद आगे कुछ दूर जावा तो एक घर परे। अच्छा, उहे घरवा है? नाहीं, नाहीं, उ घर ना होई, वही घरे के जस्ट बगल से गली गई बा। कुछ दूर आगे जाबा ने, दाएं मुड़ जा, दाएं मुड़े के बाद आगे जाबा तो कुआं पड़े, कुआं के बाएं से चला जाए आगे, ओकरे बाद आगे जाबा तो मंदिर पड़े, मंदिर हनुमान जी का। हनुमान जी कसम खात है, हमका नहीं पता बा। का यार, जब नहीं पता बा, तब वहीं से रेरा रेल मचाए है, दाएं मुड़ जा, बाएं मुड़ जा, सीधा चला जा, ऐसे चला जा, जा चाटा, दिमाग खराब करता वहीं ऐसे। रामू। हाँ मालिक। तनी एक गिलास पानी लाओ। लियावत है मालिक। बगल है नवीनतम म्यूजिक सीडीज की। मालिक, पानी। हाँ, पानी एक गिलास। उ का दे? उ धाने मेड़े करे, धान मेड़ काटे? हाँ, धनवा के ने, हाँ, बांध दिया। पानी नहीं भरा? नहीं, पानी नहीं भरा बा। इतना ही भरा बा बस। उ का दे? हाँ मालिक। आज हमार बहुत खास जिगरी यार आवत ना, अच्छा, दोस्त। हाँ। उनका चेंग खातिरदारी तनी अच्छे से करे बा। आ लापरवाही तनिको करन तहार देखी त समय बहुत तू इधर उधर दिमाग रहत है, हाँ? मालिक, खातिरदारी का होत है? खातिरदारी नहीं जानते यार, नहीं? हमका नहीं मालूम बा। खातिरदारी के मतलब है, जैसे चाय, बिस्कुट, हाँ, पानी, ई सब पियाना तुम्हार काम है, अच्छे से करना है, लापरवाही न करा, हाँ? अच्छा, चाय, बिस्कुट पियावे के खातिरदारी हाँ, हाँ, हाँ। क्या ठीक बा कोई भी काम हम कहब ओकर फट से तुरंत काम हो जाए चाहे। बहुत हाँ, बढ़िया बिल्कुल, हाँ, जा। ठीक बा मालिक, ठीक बा। जय राम ठाकुर भानु प्रताप सिंह। जय राम चौहान भाई, जय राम। और भाई, अरे भैया, बहुत दिन बाद मुलाकात। अरे, ऐसे ही बैठो। आनंद आ गया। खड़ा क्या है? जा कुर्सी आओ। अच्छा साहब, आ जा, आ। आओ, बैठा भाई। बैठा, बैठा, तू बैठा, ठाकुर साहब। आप बैठा। बैठा, बैठा तू। मालिक। हाँ। कौन वाली कुर्सी ले आई मालिक? कौन वाली का यार कुर्सी है, कौन कुर्सी? अरे सोफा वाली लियाई, प्लास्टिक वाली लियाई? अबे भाई, जौन तोका लियावे को लियाओ यार कुर्सी। प्लास्टिक वाली लियाई? हाँ, प्लास्टिक वाली लियाओ जा। ठीक बा मालिक, लियावा। ठीक भाई। ये आपका नौकर है? हाँ, हाँ, रख दे, उनका 1000-500 दे दी चाहे। नहीं यार, आप लोग के अच्छा लगता है। हाँ, वही चीज ने। का समाचार का? बस ठाकुर साहब बढ़िया बा, आपन धान सान लगा, हमार तो एकदम बढ़िया बा। हाँ। हाँ। चला, तब ठीक है। चल बे, रामू। साहब, दरवाजा छोट हो गयो, अब का निकलता ही नहीं। अबे पागल, इधर निकल बाहर, निकल बाहर का। ये है का यार एकदम? अरे, फंस गवा रहा था। निकल, पता नहीं कैसे हमका लागत साहब, पहले दरवाजा छोट हो गयो, बारिश हो गई। छोट नहीं, तो दिमाग छोट हो गया, नीचे से आवे तो ऊपर ऊपर ले आवा था। चल यहाँ आओ, जा कुर्सी, बैठा भाई, बैठा। ला, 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 बैठा, चौहान भाई। बैठा, बैठा। नहीं, नहीं, ये था। अरे बे, पागल वागल है का? माटी लगी रही साहब, माटी पैंट में लग गया। नहीं यार, माटी लगी थी, तो पहले तो झाड़ नहीं आया, भाई गिर जाते हैं ठाकुर भाई। हाँ? बैठ जाओ भाई, बैठो, बैठो, बैठो। अगला हमारा काम करा, सुन, इनका बताए, जा शरबत घोल के लिया, जा जल्दी से, घामे से आवत है। शरबत? हाँ। ये बताओ मालिक। हाँ। काहे के शरबत लियाई मालिक, गुड़े के चीनी के? गुड़े के लियावा भाई, गुड़े के लियावा रामू, गुड़े के? हाँ, हाँ। ठीक बा मालिक। अब तंगी भाई, हम पूछबे नहीं। मालिक, मालिक। हाँ, बोला। मनई वाले गुड़े के लियाई, भैंसी वाले गुड़े? अबे यार, मनई वाले के लिए भाई, और काहे के लिए बताई? यार, छोटी मोटी बात पूछा थे, मनई वाले गुड़े, जल्दी लियाओ यार। मनई वाले गुड़े, हाँ, हम तो दोबारा ना पूछे भाई। यार, छोटी मोटी बात पूछा थे यार, बिजली का करावत। ए मालिक। का है? गुड़ खतम हो गयो मालिक। तो का करी बे? तब का करी? चीनी के लियाओ ने। चीनी के? हाँ, जो चीनी के लियाओ। ठीक बा मालिक, जात है। अरे बा कहूँ चीनी खतम बा, कहूँ गुड़ मरई। ए मालिक, मालिक। का है? मालिक हो। का बोला? ये बतावा, हाँ। सादा लियाई, नेबुआ डाल के लियाई? ए मालिक, ए भैया नेबुआ लियाओ या सादा लियाओ, जे नेबुआ डाल के लियाओ, जे तई। नेबुआ डाल हाँ, हाँ, जे ठीक बा मालिक, जात है। यार। ए मालिक। हाँ, ये बोल। अरे मालिक, ये का भाई? पीला वाला नेबुआ डाली, हरा वाला? अरे हम हरा लाल नहीं जानी, मगर तोका सारे मार मार तो गाल लाल कर दे। ले, ले जा। ठीक बा मालिक, जात है। अरे तो हाँ? मालिक, मालिक, पकड़ा जल्दी, बहुत वजन बा। बे, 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 ई का खातिर ले आइले है? अरे पानी है मालिक। ये सारे, का त खोले ओले बाटे सब। बहुत बगा, आरो पानी है। दिमाग मत तोर खराब बा का बे? मालिक, कहाँ, हाँ। कहाँ रखी मालिक? हमें ये मुड़े पे रख दे, ये मुड़े पे? हाँ, हमें मुड़े पे। हाँ, ये मालिक, बाबा जान। ये बसा। रखो, रखो, रखो। हाय, मालिक, मालिक। हट, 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 भाग यहाँ से। हाय, कहाँ? चलो, यहाँ ले, हट, हट, ले जाके। चल भाग। ऐसे, अरे। मेरे सामने खाए नहीं नजर से, मार सर मर जाए। जाओ, बाहर जाओ। अभी भाग, भाग, भाग। पागल सर, मेरे साथ तो पागल है यार। हाँ? मालिक तो कहेन हमारी नजर के सामने फट जे, मगर ई तो बतउबे ही नहीं बहन कि हमार नजर कहाँ तक जात है। चली मालिक से पूछ के आई तब। ठाकुर साहब, तहारी नौकरों पागल लगा कुल देही तब। अरे यार, साहब, तुम नीच साला बेइज्जती कराई, तुम का बताई, बताओ, ये दोस्तान में। लाख हो गया, तो है ही नहीं तन्नू। का करी यार, का बताई, का सारे रखे होते ठीक रहता है, पागल का। हाँ, फिर आई वो, देखे थे? कतरे पर ले आई है नहीं। मालिक। हाँ, बोल। ये बताओ मालिक, तहार नजर कहाँ तक जात है? का करबे तो नजर दे रे? अरे मालिक, अबहिन तो तुहिन तो कहा कि हट जे हमारे नजर के सामने से। अबे सारे कुत्ता, ते सारे हमारे नजर हट जाते, जहन्नुम जे कहीं पता लोग में हट जाते। अब हट, हट, भाग। हट, हट, हट। ए मालिक, ई जहन्नुम कहाँ होते, वहीं जाए के बने। कहाँ जहन्नुम चला जी? कहाँ बा जहन्नुम? है हियाँ, है हियाँ। हाँ? मतलब मालिक सुने रहे कि ई होते। चल, चल, चल रे। चल, चल, चल।